और भाई बताओ, पढ़ाई लिखाई कुछ करे है, पढ़ते बैठे है? पढ़े तो यार जात रहे स्कूल में, पढ़े जात रहे, लेकिन जानता है, मास्टर बहुत मार करत। आवत है ही ना हमको। अब जब विषय से चेक कराई, वही दिन जाबे नहीं करी। काहे? मास्टर कहीं तोड़ दी, आए घरे के बाबू चाय टूट गया, पढ़े नहीं गया। पैसे से जब देगा 20 रुपये ना, जाए समोसा खा ली के बाबू दुकान बंद। हाँ, हाँ, मुझे लगता हुआ आपको जान पड़ जाए। तोहार असर पड़ गया, का बताई? अरे यार, हम पढ़े बहुत है, बस ये जनवाई ना के काम, समझे? स्कूल भले ना जाए, लेकिन पढ़े बहुत है। तो कहते ना, ये तो मतलब कुछ बात रहा है, तो देख नहीं पाओ। हम पढ़े जाए तो तुमको मतलब अंतर गाँव बना दिया। लेकिन एक बात है। कौन तो सिखाया इधर उधर? सुना, एक बात तो है। बाबू के पास जमा कर तब सूची बना पैसा निकाल ले, लेकिन जानता ही है तू अच्छे से। अरे तबे तो कुछ खर्च करी था हम। हाँ, तोरे शायद पैसे मेरे घर पैसे तो मिलत ना यार, तोरे सारे। बाबू कह दे, बाबू क्या सब्जेक्ट ले बता दो, तुरंत है, ले, ले जा। का हो? का हो? यार, कहाँ है बेटा? कहाँ हेरवावत है यार? कहाँ हेरा रहे हम से? ये काका घर पे बैठे हैं। भगवान बदियन कैसे आवत है, मार लड़का हूँ यहाँ झोरा रहा, खावो कर लइए घरे दे, तो पूछे, तो बताए, फलाने दुआर, फलाने दुआर, हियाँ आए लड़का। हम बोला जाएगा फिर? अरे यार, अब हम घरे पहुँचा दे। ये घर के मामूल होत रहे हो? अरे लंगड़ा के। लंगड़ा बताओ, दौड़ पकड़ ले साहब। अरे अब हम पकड़ ले, हम यार भैया ही बतावा। ए, अमवा गए खाए ले हैं। अमवा पहुँचा गए हैं। हमको तो बना ले हैं, साथ खाए बहुत पहुँच गए हैं। यार भैया, हम तो यार बिना ना खाए, यार भाई जाने भाई को बाजारे में आम खिला दें दशहरी। ये बात तो है, ये बात तो है, बात सही है, लेकिन ये तो बाकी सुना का पहले? का बा? कहे हम घर पहुँचा दे, खाबो। अरे भाई, इनके घर गिरे वाला आम खा, हम तो ना खाई यार, पागल है का? पहले घरे देख, पहले चेक करिए, सही है। अच्छे भाग, अच्छे ना है। नहीं, सही है। तब बताओ तो, हाँ, क्या सीखे हैं ये? पढ़ाई लिखाई कुछ बाबू उधर कुछ बोलत दादा नहीं आए? अरे, पढ़ाई लिखाई के बारे में पूछा जी। यार, हम जब वो आते फिर चल रहे हैं, देखा आज। हाँ, हाँ, बाबा। लेकिन एक बात तो है, हमरे बाबू एक दिन जाल अनपढ़ जाहिल रह गया, एकदम चूतिया रह गया। बात है, लेकिन एक बात है, ये बात तो गन्ना चूतिया होगी, लेकिन खूब चूतिया भाई। पैसा बहुत है। हमरे आगे जाओ रहन ना, खदान खोदे हम पाए 18 रुपया। अरे, ये नहीं, हमारे पास खाली चलता है। बाबू मेरे उड़ाए, कुछ दूर जवानी में हम उड़ावत है, ये बात है। सही। लेकिन भैया, एक बात और है यार। बतावा। गर्मी ज्यादा पड़ता है, बहुत तुमने कभी कभी पैसे नहीं करते तू। एसी लगवा के जरा। एसी पागल हमरे ऊपर चला, प्लाटो भी तो हियाँ आई है, तो काका घर है हमरे। हाँ, उसका। बाबू चूतिया ना, बता दे, बाबू दा हमका कोनो फार्म भरे का है? 2-4 लाख है, ले चल, एसी लगवा दे कहूँ। कहते, "बाबू, दोस्त समाज के, लगवा दे फ्री में।" समझे? भैया, आज तीन दिन बाद चार्जो खत्म हो गया। तुरंत यार, बता, फोन नंबर कह दिए भाई। अरे भाई, यही बड़े हम जानते हैं, भाई, इतना बनवा रहे हैं, कहीं। अच्छा, तबे तू आया था, कमो तो आ रहा, तबे तू आया। और थोड़ा भाई, अरे, कोनो दिक्कत ना यार, छोट भाई है, कोनो दिक्कत ना है, पागल आकार होता है यार। हमार ना देखते हैं। तो वही से हमारा साथी है, और क्या? बाबू तो जान ला, एकदम बोरिंग आदमी, कोई बीमार तो आई ना, कोई है, विशाल भैया, चल दा। कहीं आवत है, आवत है। जाए कहाँ बाबू? दे जा, जाते खीर बनाओ, तुरंत इनके बाबू 100-50,000 तक दे दे ऐसे। वो सीख के गए, हम घर में आवे गए बाबू, दे दे खीर बनाओ, तो हियाँ, हियाँ के। जवन जवन डंडा मारे, भाई, तो कान पकड़ ले, आज बाद हम विचार भाई यहाँ न कर पाओ। एकर बाबू थोड़ा समझदार है, अब मेरे बाबू एकदम चूती के चले, देसी गंवार है। एक बात और है। हाँ, हाँ, बोला। बाजार समोसा वमोसा मांगे। हाँ, इसका पूरा व्यवस्था दे दे यार। बाबू का होता, पैसा ऐसे अभी जेब में तुरंत निकाल, तो मिला तुरंत खर्च कर। बाबू तू जी है ये यहाँ हमारे। और बाबू तो ये का करता है, इनके घर आए के अरे। पूरा दलाने में डारे हम। बाबू यार, ये बैठे रहे, तो दोस्त आ रहे, मिल के बतला रहे। ए, लोंगाड़ा साहब दोस्त है। आओ, अब तो सर थोड़ा बहुत बतला पाऊंगा। अच्छा, आई देख तो केकरे घरे के न्योता है, यहाँ देख। हाँ, हाँ, अब इस तरह काम सब तो करे। परेशान है। बैठे, बैठे, अब देखा तो पास में आओ, तुरंत जल्द देखूंगे। सब तो सुना? ठीक है, हाँ, बाबू। तो कौने गाँव के है? हाँ, बाबू, रुपया एक मिनट, ए, भाई, बाबू। हिंदी में पढ़ा भाई। हाँ, हाँ, हिंदी में तो पढ़ा, हाँ, पढ़, पढ़, हिंदी पढ़ा। हिंदी। हाँ। कौने गाँव के है? गाँव का नाम बाबू लिखा है, अरे, मैं मुर्गीपुर गाँव नाम है बाबू। हाँ, गाँव नाम मुर्गीपुर लिखा है बाबू। मुर्गीपुर ना लिखा होए, ससुर देख तो मुरलीपुर लिखा होए। हाँ बाबू, हाँ, मुरलीपुर, मुरलीपुर, मुरलीपुर बाबू, मुरलीपुर लिखा है बाबू। अच्छा, ये मुरलीपुर है। हाँ, हाँ, हाँ। तनी देख तो केकरे लड़के शादी है? हाँ, लड़के का नाम बाबू, लड़के बाप का नाम ना? लड़के के बपुआ के नाम ना बताओ हमका। लड़के के बाप का नाम बाबू लिखा बा, निवासी है, ग्राम, नवनाथ बाबू छुन्नी लाल है। हाँ। ससुर छुन्नी लाल, अरे, मुन्नी लाल यादव। बाबू, बाबू। हाँ, दोस्त है, हाँ, हाँ, मुन्नी लाल यादव। हाँ, मुन्नी लाल यादव बाबू। एक तो उनके टोले लड़कों का किया है। लड़कियों बाबू तो हिंदा तो छोटो बड़को का। ए भैया। एक नाम है। भैया। लड़के का ये मुँह दिखा दे। नहीं, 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 ये मुँह ना है, वो कुछ नहीं, बता दो। उसने पहले ऐसे बोला। देख, कौन है, लड़के का है, लड़के का है। हाँ, बाबू, बोले। बाबू यार, लड़कियों के नामो ते मन लिखा बाटे यार। भूगोल। हाँ। भूगोल ना ससुर। अनमोल में लिखा हुआ। हाँ, हाँ, अनमोल। जब तो ओकर सब पता बा, तो हियाँ मार दोसर बेइज्जती कर तू आई, हमार काम के बाबा, मार दोसर में तो तू निकाल, पढ़ अपन। हाँ, तो समझ में भाई अब। तब तो कहा तेरा बहुत पढ़े ही। अरे, अब वो का कहे था, भैया, हिंदी पढ़ा, पढ़े, सुन, सुन, कहीं हिंदी पढ़ा। अच्छा, ये मुन्नी लाल मुर्गीपुर भूगोल पढ़ा। पहले सुना, हम अच्छी सुना, जब कहे बाबू कहे स्कूल, हम कहूँ नहीं, स्कूल गवा जाए, पढ़ा कहाँ से यार? तो तुमसे क्या बहुत पढ़े थे, हम पर हमारा हम बहुत अरे यार, अरे, देखी कहीं पढ़। I don't like your dating. अरे, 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 वो खा गया यार, गजरे यार, तब देखता है, पटक के मारा, खा गया यार, सारे।